नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, कहाँ जाती रे ये कुल हमन के? अरे बाबू, ससुररिया से फोन आ रहा। का? बूढ़ा फोन करे, बूढ़ऊ फोन किए रहे। का बोले? कहे, "आओ, धराई दियो।" कुल मर गया है का? नहीं तो मरा नहीं है बाबू। हाँ। कहे, "आओ, भुसवा धराई दियो।" भुसवा धराओ। नहीं जाब तो खाब काव? ये सारे लेके ससुराल का भूसा खाए जाती। चल, चल जल्दी, चल, चल। चल, चलो बाबू, हम आइत है। चल, आओ, आओ जल्दी, भूसा है, उठा जल्दी। हाँ? आओ। क्या, क्या है भैया? अरे, तारे लेके हो तो। भाई, मारी रही डंडवा लाग हो तो कोई टूटी जात। अब भगाओ भर्रा, अब चलते ही ससुराल, वहीं रहब, वहीं खाब। और जब आइब घर में न लगे, फिर चला जाब ससुराल। जाब वही सहेली लगे रहब, वही खाब, वही रहब। एक बियाह तोहार भय रहा, मारते दूसर बियाह कर रहा। बियाह नहीं करे जात है। हाँ। जात है भूसा धरावे। कहाँ? ससुररिया। आपन नाई धरंदारस कहने धर चाहे न धरो। जब भूसवा नाई धराई तो खाब काव भैया? भूसा खाए जात हो ससुरारी? नाई, भूसवा नाई। हाँ। भूसवा धराए रहा, तब ससुररिया जाब, तब बढ़िया बढ़िया खवइहैं। हाँ। हाँ, जानियो भैया। ये कमा के रो तो नहीं खियाइबे करे। हाँ। ससुरिया साली वाली हैं? अरे भैया, चार ठो हैं। चार ठो हैं? हाँ, बढ़िया बढ़िया। तो तोहार ससुराल यार पर्यटन स्थल से कम नाई बा। अरे भैया, ई नाते तो हम भागा जाइत है। हाँ भैया, हाँ। तबे तो दूर दूर जात जाबे करत हो। बियाहवा में गए रहे साहब के। हाँ। ई नाते जाइत है तब और मानत है कुल में। हाँ, हाँ। हाँ। तो ये बताओ बुढ़िया कैसे बा? बुढ़िया? हाँ। बुढ़िया एकदम जान लियो भैया कि गऊ है। एकदम जानियो गाय वका। और तोहार सरवा? सरवा बछवा जाने रहो भैया। सरियवल का एकदम जानो बछिया। और बुढ़वा? बुढ़वा तो बैल है भैया। हाँ। हाँ। वो तो तोहार जब कोई घरा भर जानवर कैसे बियाह होई? ये भैया, इनाई जानवर नाई है भैया, हाँ। नीक बाटे सब। देख लो भैया, चलो। अरे मर्दे, जब घरा भर तारे जानवर हैं तो हमार सेवा का करिए? जाते हैं अपने काम में, तू जा ससुराल।